चल। हम ना जाब। काहे ना चलबे? वैसे ही ना जाब। अरे नदी गाड़ू, तीने दिन और बा सदिया के। का भैया? काहे भैया मार दू रोडो घिसरा को? अरे भैया, का बताई जाना, हमरे बहिनी के शादी पड़ा बा और तीने दिन बचा बाटे। हाँ। त एके नदी गाड़ा कहते चला सामान उमान देवाए, त ई नदी गाड़ा कहता हम ना जाबे। ए मर्दवा, पगला है का? सड़ुआइनी बियाहन जाबा ले खरीदवा दे। भैया, हम दिहाड़ी मजदूरी करी त 300 रोजही पे। ए मर्दवा ले जात 5-5 हजार के साड़ी खरीदे त, अपने माई के साड़ी खरीदे, अपने बहिनिया के खरीदे, अपने मौसी के खरीदे, अपने माँ बाबू के चश्मा खरीदे, अपने काका के धोती खरीदे। ए मर्दवा का हम डारी लावत है रुपया के। हाँ त नदी गाड़ू, जब बियाह करे रहा त पहिले सोचे के चाहत रहा ना, न त कुंवारे रहा होता। चला अब। हम नाहीं जानत रहे कि महतारी बिटिया सलाह कइ के हमें बर्बाद कइ देबू। हाँ त नदी गाड़ू, जब बियाह करे रहा त सोचे चाहत रहा ना पहिले। आय, बियाह करत कितना ही सोचा, अब बियाह करे त निभावा। हम का जानी कि इतना खर्चीली मेहरारू मिल जाने त हम बियाह न करे होइत। तोहन बहन का मैटर हो गया। हाँ त जा चुप मार के तू अपन काम करा। चल दई जरा नाती। चल, चल।